आँख बंद करा। मिठाई खियावता सरप्राइज, ई कौन सरप्राइज? आँख बंद कर खियावता, हाँ। आँख बंद करा बस। चला, आँख बंद कीन्हे जा। जीजा, मिठाई ये था, अरे, ये तो बहुत बड़ी चीज है। हाँ, देखो, इतना बड़ी मिठाई लाई तोहई खातिर। ये कौन मिठाई है? अरे, यही तो मिठाई, यही खातिर हम बंगाल जाए पड़ा है और बिना टिकट गए ट्रेन में। ए पतोहिया, पतोहिया। का बा बुढ़ऊ, के चिल्लाता है? के चिल्लाता है? साँझ होइ गई, सोते ही हो घरा में। और का? और का, 4 बजत बा। 4 बजे तो हम का करी? का करी ना, आवत है न, दमदऊ आवत है न, बिटियो आवत बा। हाँ, तब? पूड़ी उड़ी बनावा, पकवान उकवान बनावा, तब का सजबल सोबई करबू? हम बनाउब, जा अपन बना खिया, समझा, हम ना बनाउब। केथा बदे आई है उ? हम सोवे बदी आई है। सोवे बदी आई है, खाली खाओ सोवा। और का? ऐसे थोड़ो काम चले, आवत है उनका सब बने खियावा। अरे ये हम खाए बदी आई है या सोवे बदी, खाना बनावे बदी हियाँ ना आई है, समझा? हाँ, सकलिए देखा तोहर फुहरी ने साड़ी पहिरे हैं, खाने बनवे ने करे, खाना न बनाऊ, खाली सोऊ। का हुआ है, जब तोरे खाना बनाबू, टाइम टाइम सब खियबू, तब कुछ सहूर होए ना। नाई, हमरे सहूर नाई रच्चो। हाँ, रच्चो, खाली सोए के सहूर बा। बुढ़ऊ, तू जानता है, जा उनका सब बना खियाई दे, हम जाते सोवे ने। अब यहाँ सोबू, हम जाई बने खियाई दे। और बाबू, ई केस जवाब करत बाटे, हल्ला हुआ बहले सड़के सुनात बाटे। अरे तोर दीदी और जीजा आवत है, इनका कहे कुछ बने पूड़ी उड़ी छान दे, तो कहत हम ना बनाउब, खाली सोउब। मनाई के ना ने, जा खाना बनवा निक निक, जानू हमार दीदी जीजा आवत है ना। करिगंडा माई, जा तू बनाई ले कोइले। कोइले त बनाऊ जिन जानू चटकाइले से, इतनी फुहर पता न कहाँ से बाबू एका उठाई ले आए ना कुकुरिये से। जा तू ही बना खियाई दे, तू केथा बदी आहू है? करे ऐसे तोरी नहीं बोल जाता टिपी टिपी रे। और का? और का, ई देख ले कुकुरियो के। जा ये लेक्चर दे ये। लेक्चर तय देता ही हमारे बाप से कि हम देता ही रे? मनाई नहीं, जाओ बनाओ ना, ना मौसा तार तोड़ देबई। हमू तार तोड़ दे, मटक भैंसियो। एका पाऊ तू खेद देत नैहरे चली जात कुकुरिये से। अरे त खनवन के बनइबा, बनाई देत बा, नहीं त बनउबू चली जाए तो। हाँ, इहो बात सही है। जा बनवा। नहीं यार, तोका सब जहर बना के दे दे, जात ही। अरे जा। कैसे तू बाबू पतोह लाए दिया? एका सब ना गाँव वाले जहरा जहरा कहतउ रहेन। हाँ, त गाँव वाले सही बतावत हैं, नेका ना तोहका पता बाटइ है। हम सोचे खाली नउए कर जहरा बा, लेकिन एकर बतियो जहरा के नाईं बा। अब ऐसे हमार दीदी जीजा आ जाई, तब सुनी त का कहीं, कहीं हमार सरहज के ऐसे बोलत है। अब बोलत बा का करी, कहे तो जा बनवा, जाते ही नहीं आने। हाँ, का को बनवे कहा होगा? जवना ही कहे, कहा हम खाई खाब, सोउब, बनाउब ना। रुक जाए, सोवे इनकर, अगर सोवत रही ना, पानी ले जा, डाल दे भाई। जा देख, सोवत हो, जा पानी डाल दे। पानी डाल तबे बनाई ही है, इनके बड़ी नींद लगी बाटे। चली देखी तैयार भइन कि नाई, तैयार भया कि नाई? पता न का घर में करत हइन 1 घंटा से, सुनाबई नाई करत। या देखा बुढ़ऊ तैयार हइन, ई शेरवानिया पहिर कहाँ चलता हा? अरे ससुरारी जात बाटी, वैसे चला चली, बताओ तो हम उठाए के। फिर से बियाह करवइया हा का? बियाह नाई करवइया बाटी है। अब मान लो शेरवानी जब सियाए धरे बियाहे के, तो ओकर धर अब खराबे हो जाए, मूस ऊस काट दे। ऐसे अच्छा बाटे पहिने रहब ना, सही रहे। अब चलता ही पहिन चलब, वहाँ जे देखिए कहीं लागत दुल्हवा यही रहबे की है इनकर। हाँ, वसना चीन्हे रहन तोहका ना एक दाई में। अरे चीन्हे रहन, सब भुलाए जात हैं, लेकिन शेरवानी फिर ये शेरवानी पहिन जाबे, देख लेइहैं, जान जाई कि नहीं रहेन है। दिमाग तो गजब लगावत हा। हमरे गाँव वाले काव सोची ही, कहीं इनकरे दमादवा की यही एक कपड़ा बाटे, उहे पहिर के आवत रोज। कुछ ना है, वहाँ काव सोची है, इतना बढ़िया कपड़ा बाटे है, महंगा कपड़ा है, पैजामा जो चूहा काट देहे बाटे, धोती पहिन ले बाबू। अरे मोरे माई, हमार एकदम से नाक कटाई देबा तू तो हमरे नैहरे चल के। अब आहे नाक कटाई देबै। तू पैजामा का, पैजामा ना पहिर पाया, पैंटवा? मुसवा काटे बाटे है, धोती पहने बाबू वाला वहीं धरे रहन, हम पहन ले, चला। तोरे एक ही पैंट बा? हम कहा थे मूड़ जिन खसकावा भाई, हम जाब ना, तू, हम चला जाब, तू ही रहबू। ओसे ये तो चड्ढा पहन ले होता। हमारे के सड़ुआइन बाटे है, वहाँ सब बाटे न, पूरा नात रिश्तेदार सब देखिए, जानिए का आई हैं दामाद की बतावत हूँ। हम सोची जींस शर्ट पहिने थोई, सेंट ओंट मारत होई ना, क्रीम पाउडर लगा, देखा तई त एका पगलवन की नहीं पहिर चलता है ना। चला बकवास जिन करा, लेट हो जाए अब। और झोलवा किस लीने हाँ? झोलवा लेहे बाटे, अपन कपड़ा बा, दो चार दिन रुकब ना, वहाँ अपन नहाए धोए पहिन लेवा करब। आवा। चला तू हमारे नसीब में बैठा आवा रहा, पागल कथो के। का बाबू, के अपने हियाँ आवत क्या है? के आवत है ना, तोहर जीजा आवत है ना, तोहर दीदी। अरे वो का करे आवत नहीं है? अब का करे से मनई जा ससुरारी। का बाबू, केसे उनका बोलाए लिए तू? हम बोलाए ना, अपने ही आवत हैं। उनका झूठे बोलाए लिए थे, बेइज्जती कराए देत हैं। अब का करी, भगाई देई का, नात बात हैं? नाहीं, लेकिन उनका जिन बुलावा करा। जानता बाबू? हाँ। अपने गउँवा जो लौंडा भर फथोरा थे ना, उन्हें देखा थे, कहा थे, "यार, तोहार जीजा कैसे हन? एक्के कपड़ा पहन के आवत, उनका कपड़ा धपड़ा बाक नहीं आए।" दरअसल ना, अगुआ जौन फंसाए देन, अब का करे, को झेले के परबे करे। जानता बाबू, कहा थे ना, शेरवानियो ओरवानियो जीजे पहन चला आवत हन, इही नाते बेइज्जती होत है आप। अरे, अब शेरवानी पहिर के आन जान, अच्छा काम, फटहा पहिर केतना ही आवत हन। शेरवानी के पहन के आवत है? अरे, अब उनका शौक है, पहिर के आवत हैं, ससुरारी मनई सज बज जाबे करत है। मतलब यहीं अब रहबो करी दो चार दिनों। अब देखा, कई दिन रहत हैं, जा बाजार से ना सब्जी उब्जी लियावा, बढ़िया बढ़िया दो चार दिन खिया देगा, रहत हैं भाई, ससुरारी है, खाए दे। अरे, तू सब्जी उनका बिदे मंगाओ तो सब्जी उब्जी ना मंगा जिया, जानता क्या, उहे पियाजी के था, तावत ना, भुजिया बना के उहे रोटी दे बस। हाँ बाबू। केकर बेइज्जती होए? बेइज्जती मुन का बाटे, खाना त खाना। नाहीं, खाना त खाना ना है, नात बात कैसे न करे के चाही, जा ले आओ जा। का लेके आए बाबू? आए पनीर ले ली है। हाँ। और आज खातिर पनीर ले ले, बाकी भियान खातिर देखा जाए, अलग लिहा जाए। ठीक है बाबू। और पूड़ी खातिर जना आटा घरे बटवाई कि ना, अपन पूड़ी से पनीर और सलाद उलाद खातिर खीरा ले ली है, मुरई और प्याज। ठीक है बाबू, पैसो वैसो तब देबा? अरे धरे यहाँ पैसवा हमहिन देब तबे लियउबा। अच्छा, जौन तू पेटी में धरे, वो निकाल ले क्या जाए के? कुल नाहीं निकाले के बा, वही पैंटो टांगे ही ने। हाँ। वहीं से ले लिए, 200 रुपये लिए बस। चलो, ठीक है। चले न बाबू, जौन कुकुर मत तो जामत ना, वही बना के खियाए दे। वही तू खावा करा, बांटबे के कुकुर है। झूठे उनका बुला लेत, हमार से बेइज्जती कराई देत है। नाहीं तो बेइज्जती ना हो, जा लेके आवा। चल ननका। आवा। इतना वहन पगलेट है। आय आय करत है, ये मोरे माई रे, चप्पलवा नाहीं पहिरेन। चप्पलवा पहिर ले, जना मामा घरे जात बाटी है, खियाए जाए, ससुरारी जात ही है। ठीक बाटे है, इतना नया नया चप्पल लेहे बाटी है, और खराब हो जाए हमार चप्पल, सोचो जन खराब हो जाए। अच्छा बतावा मामा, मामा घरे तोहरे लाज लागत बाटे या ससुरारी घरे जाता है, वही लाज नाहीं लागत तोहका, बिनी चप्पल के जाता है? ससुरारी हमेशा जावा जात है, मामा घरे एक साल भर में एक दिन जाए जात, ठीक बा? अरे जा, धजर कुनाती, तोहरे लाज शरम घोर के एकदम पी ले गया है। अब बोला जिन, कहा था, चला। का जीजा? ठीक बा, गोड़ धइले। गोड़ धरी जरमी करी। गोड़ धर, सहूर ना तो का जिए निके रह जा। और दीदी? और निके रहा, हमार का गोड़वा छुली है भैया, तू बड़ा। जीजा चप्पलवा? किस चप्पलवा? चप्पलवा ना पहन के आया? चप्पलवा पहन के आई, दिखाई तोहका सही नहीं, तो सही लोग खाई करी हम। तू बहुत पैसे बचावत है। बचावत नाही, खरीद के धरे बाटी, घरा बा चप्पलवा। और शेरवानिया कैसे पहन चला आया तू? नाही, वैसे चला जाए तो ऐसे जींस पैंट पहन को ससुरारी जात बाटी है, जाना जाना ही चाही। जीजा आई है ना, दामाद आई है ना की। बियाह होए 20 साल होई के बाटे, ये शेरवानी जब ना तब पहन चलाएंगे, कपड़ा ना ले सकत है निखे। कपड़ा हमरे बहुत गजब बाटे है, ससुरारी हम कुछ नाई गजब बाटे। ये कौन आन कहत है पैंट बाटे ने, ओके कहत है चूहा काट देहे बाटे, जाना इतना है ने। यही नाते दीदी गुस्सा लागत है इनके ऊपर। कहो जीजे? हैं? तू यार, ई शेरवानी हमेशा पहिने था, हमार सब बेइज्जती बहुत हो जाता। तोका जानता कपड़ा उपड़ा सिया ले चाहे बढ़िया बढ़िया। ससुरे तहां से कौन इज्जतिये बाटे, बड़का प्रधानमंत्री भाग गए तू सब, हाँ? और का? गाँव देन बहुत इज्जत बा हमार से की। हाँ, अरे बड़ा इज्जत बाटे है। नाहीं, तोहार इज्जत बाटे हो। जौन ई ढोंगियन की नाई, भिखारियन की नाई चलत है। चला बकवास जिन करा, कहाँ जात गए तू सब? हम तो जाते बाजारे जानता तो अभी दोसर लावे। हाँ ठीक, जा बढ़िया से पनीर वनीर लेके आवा। जाते तोके खातिर कुकुर मुत्ता आने। कुकुर मुत्ता अब खाबई हम? अरे। तब का हो? हम कुकुर मुत्ता नाहीं खाइत, हम जवन है पनीर उनीर बनवावा फर्स्ट क्लास पूड़ी उड़ी। नाहीं भाई, जवन कहा है बाटे उहे लेके आए। हाँ, हाँ, दीदी, उहे लेके आउब हम। हाँ। चला ठीक है, जा जल्दी जल्दी। उहे लाई बटवाई कहने मकर गोहटा यस। वहाँ ज्यादा बोलू जी, मूड खराब करावा। चला। कहाँ जात हा? कहाँ जात नाहीं बाटी, तू चला घरे, हम जानता हूँ एक नंबर कई के आवत ही है। अरे ती दूसरे काहे चला घरे, उहे काई ली है? अरे तो सोचत हूँ जैसे किडनी हमार फेल हो जाए, हार्ट ओट फेल हो जाए ने। खाए लगबा तो सांसा ही नहीं लेबे, एक थरिया बैठ जाबा। डगरे भाई या चबाते चला आवता, थुकाता है, कतहूँ बैठता है, पानी पियता है। तो पानी ना पी, मर जाई हो, वाटर लेवल कम कर ले जाओ ने। तो जा, और पी ले, दो चार बाल्टी पी ले। हाँ, पी लेब, तू जा, कानून जिन कर रहा, ठीक बा? हाँ, जात ही। हाँ, ये ससुर का भाई दिमाग के चढ़ जाए, पानी सब पूरा तो ओकर ना समझता ही नहीं, ब्रेन हैमरेज हो जाए। ए, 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 कौन है रे? का हुआ भैया? के कहे तू का एम्मे नहीं लेके हमारे बाथरूमवा में? कुछ नहीं भैया, वो एक नंबर करे के रहता हूँ। सस्ता नहीं आज तोका ये मिले रहा, इतना महंगा बनवाए तो कभी तो बनवाए हम। महंगा ना हो यार, देखा तो ही बड़ा वीआईपी ना बाटे है। वीआईपी ना देखा तो टाइल्स लगवाई, गेट वेट लगवाई, इतना बड़ा खिड़की उड़की। तो का भाई यार, कह दे जना गुनाह कह दे का? गुनाह ना हिले, कैसे तू पूछ हिले है? केउ देखान ना, हिल के। अरे भैया, काहे मारत है यार? काहे मारत है यार? घरे कहे तई? हाँ? केकरे घरे कहे? हमारे रिश्तेदार, हम दामाद हैं गाँव के। दामाद? हाँ, और को हमारे जवन है ससुराल है। एकदम भिखारी फेल हन तोहरे आगे, भिखारी भीख उख मांगे जात का तई? का जीजा? अरे यार भैया, बचावत जा यार, देखा मारत है बिना। वही पागल, पागल हो गए से आई बाटे। अरे हमार जीजन कहाँ यार, तुमका मारता का? ई तहार जीजा है? अरे यार, चिन्ह नाहीं पाया तू? अरे हमका का पता है, आज भिखारी लागत है यार गाँव साँव में से। यही नाते कही जीजा बढ़िया कपड़ा पहन के आवा करे, फटीचर पहन चला आया, का चिन्ह तो अरे यार, इतना महंगी शेरवानी पहने ही आन्हर है, इनका ना चिन्हात बाटे है। का करे लगा चला आया तू? ए, देखता है, कमंडल वाले जैसे झोलवो ना देखता है, धोती होती चप्पलवा कहाँ पहने तोरे जीजे यार? अरे राजू, तू तो पगलाई है, फैशन है मेरे जीजे, कहो जीजे। अरे यार भाई, जानता है, अब चला यार, बिना मतलब मार देहन यार, दो तीन हाथ बेइज्जती अंबानी के नाई। हमका थोड़ी पकड़ रहा है यार, ये तोहरे जीजे हैं। अंबानी के नाई सोने के बाथरूम घरे बनवाए, तू हियाँ इनकरे बाथरूम में का कबाड़ो में घुस गया। चला जीजा। जा लिया कि इनका कैसा ही थोड़ा ढंग से गाँव वाले का मीर के मारे ही। चला, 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 घरे चला। जना आ गया तू सब यार, नहीं तो भाई मारी देते हैं हम भाई। बाऊ, पा लागी। खुश रहा। अकेले ही कैसा आवत हूँ? पगले जौन बाटे तोहर दमदवा। हाँ। दूसरे के बाथरूम में घुस गए। अरे अपने ना आए रहा, मैं घुस गया, केहू दूसरे के मैं मार पीट दे, केहू तू हो ले। हरकत रहे माने नाई, काहे मेरे बहुत तेज लाग बाटे। और जानत है कचर कचर खात रही एक थरिया, और पानी पियत रही है, लागा शुगर होई गए। शुगर तो होइन जाए जब इतना खाई पी तो। मनते नाई खाए पिए से, सिर्फ बाथरूम में घुसा रही, खात रही, बाथरूम में घुसा रही, बस चालू रहे इनकर काम। एकदम पगलेट ही है ना, गाँव के बाहें कौन लवंडा पाई पीट पाट दे ही। वहीं जावत है। हाँ, खुश रहा, निके रहा। और बताओ जीजा, नाइया सथवा का? अरे पगलेट सगलेट जीजा के जिन पूछा करा, बताई देता ही। अरे चाहे निक हो चाहे बेकार हो, हैं तो जीजा हमार। हाँ, तो वही दूसरे के बाथरूम में घुसा है। बाथरूम में केकरे घुसे हैं? वही गउँवा के। गउँवा के? हाँ। ला बाऊ, अगर उन्हन पकड़ लेही ना, तो कुचबो करही बढ़िया से। भले कुछ ही। का करे, का करे हम? जा अपने बना बत, का करे दूसरे के में घुसे नो। वैसे तो हम आधा ही हेर दीने हैं, पागलेटे। आ गओ मोटका भैंसिया, तीसरे दिन रोज पहुँची रहा तू। हे देखा, ज्यादा बोली जिन, बताइ देते, हमार नैहर है। तू के हो तू बोले वाली? कुछ लेके आई हो का? हाँ, भिखारिन हमें बनावत हैं, भिखारिन अपने आहिन। काउ लेके आई कटहर तोका बदे? भले नाई ले दीदी, कुछ भले नाई ले, जिल्ला। रोज तीसरे दिन पहुँची रहा थी, अपना छुच्छे हाथ आई, एक हंडा भर के लेके जाई ही बोरी के। काउ दे दे तू तू? अबे तोहार राज नाई चलत जानो भाई, मार बाबूजी के तो इनका राज चलत बा ना। मुड़वा ढाँक ले, मुड़वा ढाँक ले, देख। मारा बेशर्मी, बाबू ने तू बेशर्मी पतोह ला दी, एकर रचुला शर्म नाई बाटई है। अरे सोचे रहे हमार बाप गरीब एक बिटिया है, ले अब कह देबई अपन कायदे से करे खाए, लेकिन ई तो भिखमंगिन होई गई एकदम से। अबे तू ना जानतू दीदी, जब गरीब एक बिटिया ना रिच बड़वारे घर में आत हो ना, वो चूनी पे चढ़ जात ही। ऐसा ना रहती कि देख चाप दे, बहुत ज्यादा बोलता हूँ। देख ली बाबू, तो हमार हाथ उठ जाए ना, तब इनका हम खोबे कूचब। अरे तो भैया के डराए थे ना, ना तोका कूच दे, जरिए से बैठ जा तू। मोटका भैंसिया, कहले माई तीसरे दिन पहुँची रहा तो हमका कुछ बोल। तोरे बाप कमाई नाई खाता है, ठीक है, हम अपने बाप कमाई खाता है। है, ज्यादा जिन बोल ना, तो नटई धक दाब दे, हमारा दीदी कुछ ही बात जिन की जाने। वही तो, पानी दाना पूछे के नाई, जोरता ही लड़ाई लागिन हमसे। तई आई है, चाय चाय करे लागत ही। हम करत ही रे। और को रे? हटिन चली जाओ। कहो बाबू, ऐसे तोहर रोज कपार खात ही। जा अरे पानी, मारा। पानी ले आओ, जा, जा लेके आओ पानी। काहे लेके आई रे? जा लेके आओ पानी होनी। हमके ठेका ना ली, नहीं समझो। ई जब से ही सुने बकावत हूँ, तबे से और उधरियान बे। हाँ, तो एकरे छतिया पे ना दालिये दरद रहा होए ना। ओकर लखत होए कि हमका ढेर ढेर खाना बनावे के पड़े। कोइला माई, तू ज्यादा जे बोलो, अखिए ना निकाल ले। हे रे, हे, हमरे दीदी से काहे त इसी न ऊंची आवाज में बात कर, तोरे चुल्ला शर्म ना आवे, तोर बड़वा नंद अहिने, गोड़ जधर। जा बाबू, तोरे इहे पहुँचते मान हमार करेजे जुड़ाई है। गोड़ एंकर धरे कोइले माई के। और का रे, तोसे बड़ी हई। ला धई ले, तही ले, गोड़ धई ले है इनका। एस गोड़ धई जात है। ये तो एकदम बेसहूर बा। जौन एकर बाप महतारी सहूर सिखाएन, तौने त रहे देखाए। हाँ, देखात त बाऊ। चल दीदी, घर में हम पानी देते, एकर भरोसा ना बैठे, जाए कुकुरवा। रात तीसरे दिन ए बुढ़ऊ बोलाए रहत हन। तू ना जा, तू अपने नैहरे। नहीं, ना जाती, हम जाते, हमरे से बकवास जिन। आवा जीजा। बाबू आइ गए जीजा। अरे, कब सम, खुश रहा, खुश रहा, कब से कम लखत है, एक आदमी के लैट्रिन चला रहन दा, कहाँ बतावा तू दीदी तोहार। अरे बाबू, ही मारे सब कलुआ। कितना गोड़ धरबे रे? अरे जीजा, उठ गया अब। आज मजे के देरी धरब हम। देखत हा बाबू, ये दूसरे के बाथरूम में, साथ रूम में घुस जाते हैं, नहीं नाते तोका कहत रहे। अपने तो रहा है, तो का वहीं घुस गए रहन, कौनो मारते तो मैं सुधर जाते ने। मारे से कल हुआ, गिराए के मारे से बहुत चिल्लात रहे हमसे। गाँव के मनई बहुत बेकार रहन, बतावा, एक नंबर करे खातिर मारत हन है। काहे न मारे, हमरे ना रहा का, दूसरे काम गया है। बाबू देखत है, इतना बढ़िया बाथरूम अपने बना बाटे सोने के दबाऊ। हाँ, और का, खूब बढ़िया टाइल्स वाइल्स लगी बा, तो अपने में काहे ना गया, वहीं चला गया दूसरे काम में। अरे, तो वहाँ जाना हमार किडनी फेल हो जाए, तब पहुँची न पाए ती तब। हाँ, किडनी फेल हो जाए, तो रास्ता में कोई जगह ही नहीं मिली है। दिमाग के चढ़ गया रहा पूरा, मूड खराब होत रहा, ये जान ल, पानी जानता है, सर से ऊपर होत रहा। और बाबू जानता है ना? हाँ। देखा था, धोतिये पहन चला आए ना, मैं धोतिये में कह देते नहीं। हाँ, इनके तोरे पैंट पैजामा कुछ ना रहत। पैजामा जमा रहा, मूस काट देहे बाटे है, तो वही बिना हम एका पहले बाबू वाला धोती। नाहीं बाबू, बहकावत है, नहीं करे, नाहीं रही है। इहे तो बियाह में पहिर के तब से यही पहिरत है आज तक। अरे तो ससुरारी आवत बाटी तो और काऊ पहिन के आई बतावा? हमें बियाह के सब हिम चीन्हे रहे हैं, अब हाँ दूसर पहिन के आई, जब चिन्हबे नहीं करी, कूच देही तब। जानता है बाबू, ये बहुत बड़ा सोमकट है, खरीदते ना, ये पहिन चलावत हैं। चलावत हैं। जानता जीजा, हमका ये निकाल के फिर यहाँ पहिन जा कर कतौ। हे, हे, हमार चप्पलवा का गिरे अरे है? जाया जिन जानता है, ए! नाहीं कुकुर काट ले। तै पकपकात है, चप्पलवा हम निकाल रहे का होई? अरे बाबू, अबे चप्पलवा यहीं तो रहत बाहर। हाँ भाई, यहीं रहा। चप्पल रहा यार, तो सब झूठ बोलत है। यहीं रहा भाई, निकाल रहे, हम कतौ गए ना है भाई। जीजा तू ना बहुत इतना चोरा ओरा है, कब से निहुरा रहनी, गोड़ धरत रहन। अरे ससुर है, का हुआ? दमाद के चोर बनावत है। बाबू। नाही, ये केहू ना रहा। बाबू, हमहू के लागत है। तो कहाँ ले लिया? चला जा, बताओ, देख ले, कहाँ बा, देख ले, कहाँ ले है, इनका झोला चेक कर तो। ए, इनका झोला चेक कर। ए भाई, हाँ, बाबू, झोला दिखाओ, झोला दिखाओ। झोला का चेक कर बा? झोला हमार, हम झोला ना, अच्छा, चल, सामान हमार। देख दीजिए। अब तो पहुँच गया, आप का टांगे, आप घर में दे जाते हैं, हम अपन अपने मुड़े के लगे लेके सोबे। ना, झोला चेक कराओ पहले। अरे बाबू, देखा था ना। हमार हम सामान बा। ना, पहले झोला चेक करावा। झोला चेक करावा। हाँ भाई, ये देखा था। मिठाई सिठाई ले, वहीं देख ले। देख, कितना मिठाई लीने हैं। कथरी उथरी लेके आए हैं बाबू, और चप्पलवा भी तहार बा का? यह देख। यह तने कहा तहे चोराऊ की ना हो, ना लीने है, ना लीने है। दा। दया करता है। बेइज्जती करा देता आज के। बेइज्जती करा देता है। तबई पहिर के ना, ये अभी चोरा के ले जाता है। बाबू। हाँ। ये पानी वानी पिया दे के। हम चोराए ना जानता था, जब गोड़ो धरे लागे ना, ऑटोमेटिक झोलो में आई है। हाँ, एकरे गोड़ हाथ हो गया, चप्पल चला गोड़ो निकल के तुरंत झोलो में। ले है, नकली। नकली। अरे जीजा, जस तू बाटा बना रहा, चुराए कहा था, बताओ था। अच्छा, जा तू घरे में। आवा। आ, ये चोरी कराई। एक से एक दमाद मिल जात है, चप्पलो को झोलो में धइके चोराई ले। कवन है रे खोखत बाटई? अरे तू भीख मांगे आया, हमरे की भीख ऊख नाहीं देते। अरे एकदम पगलाइ गई बाटू का, हम भीख मांगे नाहीं आई हई है, हम रिश्तेदारी आई, हमारी ससुराल है। ऐसे लागत है भीख मांगे आए कटोरा लेके। वहाँ भीख मांगे आए हो, सहूर नाहीं बाटे, कैसे बात किया जाते रिश्तेदार से? हाँ, तो हमरे सहूर होत तबै त। सहूर होत तबै त। आयो। काऊ काऊ बनाए हो? पूड़ी उड़ी बनाऊ ना हमें खातिर? जहर बनाई खाबा? गजब बोलत बाटू है। अरे जीजी, तू कब आया है? सड़ुआइन। और कैसे बाटू? हम भले ही, तू हमका बता काऊ लेके आई है? तोहका खातिर लाई बहुत बढ़िया ना, वहाँ वाला लेके आई, कलकत्ता वाली मिठाई लाई बाटी है, इनके सामने ना देब तोहका, आड़े देब ना। कहे के कतई भिखारी बनवत रही रे, इतना निक से दोनों जने दबा दे गटई मर जाबा। जीजा सही में हमें उबिया गई यही है। कैसे रहा था ये डाइन एकदम ही नहीं। तो शैतान लागत है एकदम, आँखें निकाल ले देखत है। ऐसे जीजा एकदम उबिया गई घर में ना, जैसे कुकुरिया ना पुक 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 करत रहा, वैसे ही काऊ काऊ करत रहा था, कौन की नहीं। अरे जाए दे, इनसे हमसे कोनो मतलब ना बाटे, हमसे तोसे मतलब बाटे है। भाग यहाँ से। भाग, भाग यहाँ से। अरे हे, हमरा जीजा के मारे जिन ना तो ना चुनकी उचार के ना फेंक देम ना सड़क कोई प्यार। हटिन जाओ। भाग यहाँ से। सही, जितना ही छोट जीजा ना, उतना ही खोट ब्याई। अरे, 1.5 फुट जवान बाटू ना, गोड़वा काट देब ना, 1 फुट खोई जाबो। भाग, भाग यहाँ से भिखारी। तब हम जीजा ना गुल्ली डंडा खेले लागब तोहका बनाई कि जब तोहर गोड़ काट देंगे। और हम तोहरे अखिए से गोटी खेले लागब। एकर जीजा एका, एका हटाओ तो यहाँ से मुड़ो दिन खराब करे हमार। भाग जा। जा, चाय पानी बना, मार जी हमरे जीजा, जा चाय वही लेके आओ बना। सड़ुआइन देखा कैसन लागत ही हम। बहुत हैंडसम लागत है, बहुत निक लागत है। तोहरे नाते हम पहिन के आए, लेकिन सब कहत है शेरवानी पहिन के आई है ने। इतना बढ़िया लागत है, देखत हो, एका ना बराबर हम धोए के प्रेस कई के सेंट मारे बाटी है। हाँ, तबे महकतइ बाटे। और पहली बात ना, जब बियाहे के देखे रहे ना, वो आज भी वैसे तू देखात है। तबे तो हम एका पहिन के अउबे के है। हाँ। जब हमार सड़ुआइन चीन्ह जाए हमें अच्छी तरह से। हाँ। अच्छा ठीक बाटे, चला तोहका ना आड़े तोहका देई जौन लाई बंगाल वाली मिठाई ने। चला। चलो ठीक बा, आवा। आवा जीजा, आवा, आवा, आवा। दा मिठाई के दा। अरे बैठू पहले, अतकुआन हू एकदम। दा मिठाई, अतकुआन ना यही है, तू मिठाई लाई है ना मजे की। सुना, तू जानत हो पहले आपन आँख बंद कर दू ना, ओकर बाद हाथ ऐसे फैलावा आगे। ई कौन मिठाई खियावे के तरीका है? कहा अपने हाथ से किए, आँख खुली रहे तबे देखम। अरे तो बंगाल वाली मिठाई है, जानत हो, हम जादू टोना टोना रहत है अब, है ना? आँख खोले रहबू ना, पकड़ ले भूत ऊत तोहरे। अच्छा, सरप्राइज देता है ना? हाँ, हाँ, आँख बंद करा। मिठाई खियावता सरप्राइज, ई कौन सरप्राइज? आँख बंद कर खियावता, हाँ। आँख बंद करा बस। चला, आँख बंद के नहीं जा। जीजा, मिठाई ये था, अरे, ये तो बहुत बड़ी मिठाई। हाँ, देखो, इतना बड़ी मिठाई लाई तुम्हारे खातिर। ये कौन मिठाई है? अरे, यही तो मिठाई, यही खातिर हम बंगाल जाए के पड़ा है और बिना टिकट गए ट्रेन में। ये तो नेनुआ ऐसी लागत मिठाई है, ऐसे तो हमारे गड़हिया फरत है। अरे, एकदम रह गए पागल, नेनुआ के नाई भले बाटे, लेकिन एका जब खाबू ना, मीठ मीठ लागे, ये जान ला। उल्लू बनावता, हम कुल जानत ही, मिठाई ना होई। अब देखा, इनका खातिर इतना मेहनत से हम बंगाल गए और इनका खातिर मिठाई ना होई। अब हम तोसे बोलब ना, एका जान ला। काहे ऐसन कहत हू? और का हम बोलब ना, पहली बार तू मिठाई ना लाया, हम तो सोची खूब मस्त बड़ा बड़ा छेना लाई होबा। मिठाई ना होई? और का मिठाई ना होई, तब तू ही खा पहले। नहीं ला जीजा, तू खा पहले। नहीं, नहीं, हमें जे खियावा। काहे के? फंसाए देस का ससुर, ओसी मिठाई मांगे रहे, हम कहे जो सब तोसे बोलबे न करब। मिठाई लेके आई हन, पता न कहूँ, को सही काम ना, दीदी सही बतावत है। खाई ले, खाई ले, तू ही नहीं, पहले तू ही चेक करे, खाई ले तो ना खा। रहा जानत हूँ, खराब जिन करा ना, एकर ले जा सब्जी बना लो, नेनुआ है। नेनुआ है, हमका उल्लू बनावता है। हाँ। हम गाँव के लड़की है, जाना? हाँ। दीदी, हे दीदी, दीदी, पता न का करता हिन। का हुआ बिट्टी? दीदी रे जीजा हमका कहाँ बंगाल के मिठाई लाए, इतना बड़ा नेनुआ हमका खियावत रहे ना। तू तो बहुत बखानत हो हमार जीजा, बहुत निके है ना, हमका बहुत बखानत है, हमका सड़ुआइन ही है, हमका हे ही ले जात, हो ही ले आवत है, ये कुछ कहा तू, आज तोका नेनुआ पकड़ाए देन, तू तो बुराई करता हूँ अपने जीजे की। ए, चुप रहा, जीजे है ना, का हुआ है ना, लेकिन तू सही बतावत हूँ, आधा पागल है जीजा हमार। आज तू जान गयो? हाँ, देखे में सही लागत है। का भा के हल्ला मचाए दुनो जनी? बाबू जीजे जौन आए रहन ना, कहाँ बंगाल के मिठाई लाए, नेनुआ खियावत रहन हमका। जानत हू मिठाई लिया है, उ जब चिरकुट है, ओकरे कुछ ना, चप्पल तक पहिर के ना, तो का मिठाई लाए? इनका बतावत रहे, यकीन ही नहीं मानत रही है। हम का जानत रहे हैं? हमका बिगड़े कहाँ जीजा, कुछ जिन कहवा करा करा। हे, हे, छोड़ा हटा जीजा न पर एक जौन इनका दामाद आ गया है ना, बहुत हड़हड़ाता है। हे, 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 कायदे से बोली ना, नाहीं तो ना मुँहना ना सी देबई। अबे बुरउयो कर रहा बहन के, कैसे बदल गया हुआ? हमार जीजा हम चाहे जवन कही, तोसी कौन मतलब बा? अरे ये कहाँ त कहाँ का करे तू बोलत हू, तोका सिर्फ खाना पानी पूछे से मतलब बा ना? हाँ, पूछे से मतलब बा, तब करियंडा माई तू ज्यादा जिन बोला। हे रे, हे, हे, नटू, ज्यादा जिन बोली, जाने कि नहीं? उज्जर यही तो अपने लिए हो भी, जानी? हमार दीदी बहुत सुंदर बे। सड़ुआइन, तू कहाँ चली आऊ है? चुप रह, बोला जिन। ए, नेनुआ खियाना दीदी जीजे। आज के बाद इनका पूछबे जिन को। हम ना। पूछबे जिन के हो। जानता है बाबू? हाँ। और जवन हाउ पड़ियो बान्हे बाटा है, हाँ। वही पड़ियो हमें दे दे, दुधारू लागत बाटे है। कैसे जानता है दुधारू लागत बा? अरे वो बनी ठनी बाटे है, ओकरे बाद ओकर महतारी हम जानते 5 लीटर दूध देत होए। हाँ, ओकर महतारी देत 5 लीटर। हाँ, तो वहू दे जाना, 5 देता है, ओकर ई जान तो बच्चे जौन बाटे ना, ई 10 लीटर दे दूध। एकदम आप पागल। बाबू। चुप रह, ऊपर। सुना। हाँ। इनका भैंस गोरू जिन दिहे बाबू, बताई देतई ना, दूसरे के दे देई। पहले सुनते हो, उ पड़वा है, तो हैं? का आन्हर उहो ना देखात, पड़िए एक पड़वा, उ पड़वा है दूध देऊ। लेकिन मुँह से एकदम पड़िए जनात बाटे। हाँ, तो मुँह से चिन्ह लेत है, बड़ा दिमागदार है। हाँ, तो पड़वा सपनो है ना, तो पड़वा चिन्हबे करी ना। हम तो सोचे ले जाबे, जब ना दुहा बोका, जब ना दोनों टाइम 10 लीटर दूध दे, तू कहा था पड़वा है। ले जा, पड़वे दूहे। बाबू, तू कैसन दमाद हेर दी और कैसन पतोह लाई दी है? पड़वा दूध दे। नाहीं, तोका दे के जान। हैं? तोका दे के जान, जब तोका पड़वा देखात, पड़वा ना चिन्हात, पड़िए ना चिन्हात बा। हाँ, दूध दे ले जा। चला ठीक बाटे, ये दे दी, हम ले जाबे। हाँ, ले जा। बाबू, कुछ जिंदा है, मिठाई ना का 10 लाइन ढंग से, इनका पड़वा पड़ के देता है, कुछ जिन दा इनका वैसे कह, जा तू घरे अब जीजा। सुना, जानता हूँ, तू बुरा जिन माना, अबकी तोहका ले चलब ना हम अमेरिका वाला मिठाई खियाउब। घर के तही ये चला जाए है पनौती लगावे। अजी देख ले कैसे बोलता है, देख ले। ना, आयु सही कहा, तू जा यहीं से। कहाँ जाए, जब पनीर उनीर सब बनता है, खराब ना होए? खराब ना, हमरे घरे बहुत मनई खाए ले, तू जा। ए सुना, खराब हो चाहे पनीर खराब हो चाहे जौन खराब हो, लेकिन तू चला जा, हम आउब कुछ दिन बाद। सोचे रहे जीजा है ना, कायदे से रहिए एक आध दुई हफ्ता, लेकिन इनकर सौर नाई नीक बाटे, हमका मिठाई के बदले नेनुआ खियावत रहे, कौआ आँख मून कहे, ला सरप्राइज। चला ठीक, टेंशन नहीं ले, अबकी कोहड़ा ले आउब तोहरे खातिर। कोहड़ा? अब जा तू घरे। कोहड़ा तू अपने अथिया में डारे रहा, कुछ जिन दा, कुछ न चाही हमरे बहिनी के, ठीक है? हम दे देब जौन देख रहे हैं। तै दीदी रहू दुइ चार दिन ले ना, एक आध महीना ले। देखा ना खाना पूछे ना पानी, अब ऐसे भूखे जाए। एक तो हम जवन आई जब से सुने ससुरारी जात बाटी, हम खाए ना संझे से खाना। अब वही घरे खा। एमन, एमन। घरे, घरे। ये हमें कुछ ना नहीं, अपने कपड़े लत्ता लेके चला थे ना। अरे, हमार चप्पलवा चुराए लिहा जब आई थे, बता, बताओ। चुराए ले रहे? हाँ। सढ़ुआइन के सामने बेइज्जती जिन करा। तोरे कौनो इज्जतिये भी? पाए देखा हाथ चप्पल। जा ना तई, जा भिखारी जैस। मारा जिन, खुदइ जाता है, ठीक है? ऐसा ना कि ये चाहे आगल हो, चाहे पागल हो, हमार जीजा है ना। देखा तब तोहका मानी थे। चलबू घरे? सुना, पहुँचते ही माने गाँव देश सब जान के तोहका फलाने के दामाद आ गए। अच्छा, चला घरे, चला। तू जा, हम आउब। अच्छा, ठीक बा, तब सढ़ुआइन भेज दे भाई। नहीं। हम ना जाबे ना। अरे, तो हम भाई अकेले कैसे रहब? सियार माकर खाए ले हम भाई। पड़उए ले जा ना। पड़उए ले 100 यार। अरे, बड़ा होए, भैंसे होए, रखा है तोहार घर। हाँ, और का, कुकुरे से ज्यादा तू ही अच्छा वफादार होए। होकड़े तो। हाँ। अरे, वहाँ होका, होकड़ा सुनब हम। चोर उड़ा होकड़े। हाँ, कुकुर भूकत हन, मनई देखत हन, तो उहो होकड़े जब मनई देखे चोर हो रही तो। ठीक बाटे, ज्ञान जिन दा, सढ़ुआइन चली गई होतिन, तब वो खाना पानी बनावतिन हुआ। नहीं, जा, जा तू। बड़ा निक तोहार सहुरुओ बाटे, उहे अपन बहिना पठाई देई। ठीक बा, 2-3 दिन में आ जाओ, ना तो हम फिर चलाओ, बेइज्जती होए, उहे तार सही के। हमार कौन बेइज्जती, तोहरा ही होए। हमें वो आदत पड़ गई बाटे। देखा ना, ये शेरवानी पहन के आ गए भिखारी गैस। अच्छा, जा भाई, दिन बाटे, चला जाबा, घरे पहुँच जाबा। ठीक बा, पैदल जाए, वो चप्पलो दे देतन, चला जाए, तो गोड़वन धंस जात है। दिन आते न जान, कुकुर सुकुर नोच लेके तम। चप्पलो दे देतन है। जीजा, हमरे बाबू चप्पल जिन मांगा, जाना आवत कि तोहरे नाई धसा रहा, देखत ही है। गोड़ है, काठे गोड़ है। बाबू साहेब, तू भिखारी घरे हमका कह दिए, एकदम समाज जिंदगी नरक होई गई बा। जौनी जौनी कह रहा, जहाँ जहाँ गोड़ परब ना, वहीं फिर गोड़ धरबत, कुछ हाँ, सही है। होए। मीठा ना होए भाई। मनई ने ज्यादा ना गहन, उसे निकल जाए। ठीक बा, लेकिन पड़उआ ले जात है, हाँ? हाँ, ले जा। हाँ। ले जा, खूब दूध खाया, पड़उआ ले जा। कसम से एक एक दमा पागल है नो। बाबू, तू ना दमादो ना हेरे जाना और ना के पतोह ला हुआ ना कुकुर के साथ। ज्यादा बलबू तू। हेर हे चाचड़ी एकदम हाई है। का ऐसी लड़त हो? जब जानता हो लड़ाकू बताओ। एकरे नैहरवा, ये ले आइया। एकरे नैहर वाला कांगड़ा रहे ना। दोनों बहिन आई यही लड़ाई। हम तो सोची तू तो पड़िया हू है, तू तो पड़वा है। चला जाना, पड़वा त मिले बाटे ससुरारी में, ले चलत ही है, ना रखब तो बेचिन देबे ससुर के इनका। चल, चल, चल।